अरे कैमरा चालू कर दे का हिन्ने? चालू बा। चालू बा? एक कट कर दिए। तो आप सभी लोगन के स्वागत बा हमारे चैनल विद्यासागर 1877 में, कॉमेडी शो में। तो मेरा नाम है ढकेलू राम प्रजापति, जो आप सबके साथ जुड़ चुका हूँ। तो आइए हम आप लोग, ए सारे नौर, का वही करता, देखा था कैमरा चलत बा। का करी, बहुत तेज लग रहे थे, का करी? हाँ, सरऊ जवन लहपड़ा मार, गिर खा जाब, दिमाग खराब हो। ज्यादा आवाज ही नहीं। सब पेटी ऐसा जवन बोला था ना, ढोलवा पकड़ फेंक दे, बाहर चला जाबा। ढेर जिन बोला है। ढेर जिन बोला। हाँ, देखा थे कब तक बोलता है। चला जाए इधर, मौके के लहपड़ा मार। हाँ, मार। भाग यार, भाग ये घरे। मार, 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 तो को बताती ही लागत। एरिया का जा ससुर, यहाँ विदेश तक ना बोल सकते हैं हमें। हाँ जे, भाग सा। तो एका कट कर दिए यार। जैसा कि हम आप सभी लोगन के बताए कि हमार नाम ढकेलू राम है, तो हम ऐसन शख्स से आप लोगन के मिलावे चाहत है जेकर नाम है पुष्पा। उनकर एक कौनो भाई डायलॉग रहा, फेमस डायलॉग रहा, डायलॉग कौन है? ये डायलॉग को जानत है कैमरामैन में? पुष्पा, पुष्पा राज। हाँ, याद आई भल का। पुष्पा, पुष्पा राज, झुकब न सरऊ के नाती, यही रहा ना? हाँ। हाँ, तो यही उनका डायलॉग रहा। तो आइए हम उनका सबके आपके सामने पेश करे चाहत है। तो आइए कैमरामैन, तो हम आप सब लोग के एक छोट से ब्रेक के बाद फिर वापस लौटब, इसके लिए थोड़ा क्षमा चाहत है। तो आइए कैमरामैन, आप लोगन के सामने छोटे से ब्रेक के बाद फिर लौट के आई है। तो हमरे सामने पुष्पा जी वहाँ पे खड़े हैं, तो हम उनका मिलावे चाहत है। उनकर एक डायलॉग आए भाई, झुकब न सरऊ के नाती। आज ऐसे झुकाई दे, न झुकिन मौरू धक चाप दे, सही हो जाइए, ओकर बाद टेंशन जिन ले जाया। तो हम हमसे से मिला है पुष्पा, पुष्पा हिने आवा। पुष्पा है, पुष्पा यार, बीड़ी उड़ी ले है। हाँ यार, ले है। हे मोर भाई, एक पियाई दे यार, बहुत यार, एक बहुत कब्बे पिए ना, पियाई दे मोर भाई। बता रे, हम काहे पियाई? अपने खातिर ले है, एक बीड़ी बे, तोका दे देते, हम का पिए, बतावत है यार। सारा बीड़ी भी तुम्हारा जात है। दे दे कहत है। ना दे। कैमरा सारा चालू, पूरा बीड़ी मांगे साथ गया है। तू राजू कैमरा चालू कर देता है। एका भाई कट कर दी मोर भाई। ऐसे इन सभी लोग आप सब देखत हन, हमरे सामने पुष्पा जी खड़ा बाटेन। तो आवा भाई इनसे थोड़ी बातचीत कर ले। तो पुष्पा, तो आज सक्सेस होए में कितना टाइम लगा रहा हो? पुष्पा, पुष्पा राज, झुकब न सरऊ। माइक ऊपर करा। भाई, रुकिए ना भाई, देख ले। ला भाई, मैं की चाप दे सरऊ मुहना में, थोड़ा ऊपर बहरे करा। अच्छा भाई, ना चापत है मुँह में लग। तो देखा था भाई, पुष्पा जी बहुत टाइट हैं। ए पुष्पा, तोरे श्रीवल्ली कहाँ हैं हो? श्रीवल्ली है पास में, बगल में है। ए भाई, सक्सेस होए में तोरे कितना समय रहा, बताया ना? लगभग 2 महीने। बहुत सही यार, 2 महीने में सक्सेस हो गए ना यार, ऐसे मौत सक्सेस हो जाए तो काहिन के। चला, कौनो बात ना है। तो श्रीवल्ली से मिलाई सकत है? हाँ, मिलाई सकित है। ए भाई, हाथ जोड़त है, तोरे श्रीवल्ली से ना मिली, कितना समय बा, एकरे लिए हम आप सभी लोगन से क्षमा चाहत है। ता बता रे भाई, तो कब हम फिर मिलेब? काहे से जिंदगी के कवन भरोसा ना, कब उलट जाए, टांग उठा के चला जाए भाई, कौनो जिंदगी के भरोसा ना आवे। एकरे लिए हम क्षमा चाहत है। कबो फिर देखाब, तब तक के लिए भाई जय हिंद, जय भारत। पुष्पा चलत है भाई, राम राम। ठीक बा, चला। तेरी झलक सर पे। कैसन बल्ली उल्ली कैसे चल बड़े घूमे? चुप, रुका रहो, बैठा थे तब बताओ थे। बैठे। आई रहे त गाड़ी बैठ के जाबो करत, गाड़ी बैठ के नाई ना जा, भले मरी जा का से। अच्छा भाई, रुक लिया, आवत है, मार ओरिजिन जात है। जे लइके आ। एक्की ना आई, एक्की चल, अब गाड़ी मोड़ा। चला। इज्जत के सवाल है सरऊ, झुकब न सरऊ। क्यों रे? चला। No, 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 no. अरे पुष्पवा, हम गिर गए त कैसे ना आई रहे, ये टेढ़ होके खड़ा है। पुष्पा, पुष्पा राज, झुकेगा नहीं साला। क्यों रे? ए, साला हूँ पुष्पवा ना। ए पुष्पा, हे पुष्पा, हे 2 रुपये की रे बा। पुष्पा, पुष्पा राज, झुकब न सरऊ 2 रुपये खातिर। तू न लेबे त हम ही ले लेत है जा। ए पुष्पा, हे 20 ठे गिरे बा। तू तो झुकबा ना, हम लइ लेत है। का हो पुष्पा, झुक गया? श्रीवल्ली के सवाल है, सरऊ समोसा खियावे। क्यों रे? ये कैसे है? श्रीवल्ली मार हंसत है। आवा यार, बादामी मुस्की मारत हैं। तै क्या तब खड़ा है, तै जे? चला, सरऊ काम लागत है। तै जे? हाँ। सारे के भगाई दे, चली श्रीवल्ली के समोसा खियाए आई। का सारे के भले भगाई दे, नाहीं त इहो। अरे श्रीवल्ली, ई कुल काऊ माजत हऊ? चला, आज तोका समोसा खियाए आई। चला, छोड़ा एका तू, चला, आज खियाए आई, समोसा पाए है तोका नरम नरम। चल, काऊ श्रीवल्ली, ई कुल काऊ पहिरे हऊ, झूठे लटकाई उठाई है, झूठे। लाल, पियर, करिया कुल पहिरे हऊ। चला, समोसा खियाए आई, और नाहीं ई कुल पहिरे हऊ ना, डगरी में पूरा नोच लेंगे तोका। एक तोका कितना बचाए के।